अरे ए बोके, अगर हमरे रहत बे अगर कूलर के नाम लइ लियो ना, तो जान लियो 20 लाठी से 19 लाठी कम ना मारब। ई जान लियो, अगर घर में रहे के बाटे ठीक से, तो कूलर वूलर के नाम लियो मत। हरामी साले नहीं तो, दिन भर खाली घरे बैठ बैठ खाली सोइहैं और नेता के साथे टहरिहैं। इनके चाही कूलर। हमरे घरे में तोहके ई सब नवाबी न मिल पाई। चाहे खुशी रहो, चाहे रिसी रहो, चाहे घर में रहे के रहे रहा, ना तो घर में से तू निकल जाओ, ओकर हमें कोनो दिक्कत नाही बाटे। अरे ए गिरधारी भैया, तू देखा मामला के तू ठीक से समझ नाही पावत बाटे, बस खाली ऊपरे ऊपरे बोलत बाटा तू। अरे देखा, जैसे चुनाव के माहौल चलत बाटे, तो ई बुद्धू भैया जान लियो कि नेताजी के फॉर्च्यूनर में बैठ के टहरा घूमा बाटेन। ई जान लियो नेताजी के जौन फॉर्च्यूनर होत है, वो पूरा के पूरा एसी ओमा रहत है, एकदम ठंडाई रहत है अंदर। तो ई जान लियो 3-4 महीना वही ठंडाई के अंदर एकदम घूमा टहरा बाटेन। अब जब चुनाव बीत गए है, तो इनके तो भाई अब गर्मी तो लगबे करी। अब कहाँ 3 महीना इतने ठंडाई में रहन और बाहर इतना गर्मी पड़त बाटे, तो यही के मारे इनसे गर्मी बर्दाश्त नहीं होत हो, यही के मारे तोहसे कहत बाटेन कूलर लावे के। अरे ए गिरधारी भैया, देखा बुद्धू भैया 3-4 महीना नेताजी के साथे साथे टहरा बाटे, छोला फुल्की चाउमीन बढ़िया बढ़िया आइटम खाए बाटेन। इनके देख लिया घरों के खनवा भी अच्छा ना लगे। अब इनके घरे के खाना जमे में कम से कम हफ्ता 10 दिन लग सकत है, तो धीरे धीरे इनहू का अच्छा लगे लगी, थोड़ा थोड़ा एडजस्ट अबे करे के पड़ी। का करे, 3-4 महीना टहरा बाटेन, बढ़िया बढ़िया खाए पिए बाटेन, घूमा टहरा बाटेन, तो इनके अबे इतना जल्दी घरे वाला खाना पीना रहन सहन इतना अच्छा ना लगी अबे। अरे देखत बाटा, देखत बाटा काकन कैसे बातचीत करत बाटेन, एकदम से सठियाए गवा बाटेन। अरे इनके समझाए दा कि हम नेताजी के बहुत खास आदमी होई, अगर जान लो कि नेताजी अगर जीत गयन तो इनकर हम जियब हम दुश्वार कइ देब। जबान संभाल के सारे बात कर, ना तो अभी नहीं सारे 20 लाठी मारब और पीठ तोर हम टेढ़ कइ देब। और जान ले सालन भर तोर पीठ सीधा होई ना, एका हम बताते बाटी, ना तो होश हवास में बात कर हमसे। सारे नहीं तो कहत बाटेन हम नेताजी के बहुत खास आदमी होई। अबे जाए के देख तोरी के नैया, पता नहीं कई लोग ना उनकरे आगे पीछे हमेशा नाचत होइहैं, तेल लगावत होइहैं उनके। बहुत खास आदमी होई ससुर के नाती नहीं तो। अरे नाही गिरधारी भैया, कैसन बात तू बोलत बाटा? अरे बुद्धू भैया के तो नेताजी बूथ अध्यक्ष बनाए बाटेन। अरे ऐसे ही केहू का अगल पागल आदमी के थोड़ी ना बनाए हैं। अरे नेताजी का कहते हैं, बुद्धू भैया उनकर बड़ा खास आदमी बाटेन न, यही के मारे इनके बूथ अध्यक्ष बनाए रहन। अरे इनकर तो पहुँच बहुत आगे तक चली गई बाटे गिरधारी भैया, का जान लियो, जान लियो नेताजी वाले में ना बहुत गलत वोट डलवावत रहन, तो पुलिस वाले इनके ना बूथ अध्यक्ष पर गिराए गिराए जान लियो कि बीसन लाठी मारे न। अब जान लियो इन हल्का फुल्का आदमी नाही रह गए हैं, नेताजी के निगाह में सबसे अच्छे आदमी हैं। यही जान लियो गिरधारी भैया कि ये नेताजी के निगाह में इतना अच्छा बन गया बाटे कि नेताजी से जौन बात कह दई हैं तो नेताजी के उ चीज करहिन के पड़ी। यही के मारे कहत बाटी कि तू इनसे बहुत सही से बात किया कर, ना तो का भरोसा भाई साहब, इनकर इतनी बड़ी पहुंच बाटे, इन कुछ भी करवा सकत हैं। अरे चिरौजी भैया, काहे एके सारे के पानी पे इतना चढ़ावत हो? अरे जान लियो कि जहिया से चुनाव खतम हुआ बा, वो जान लियो कि घर से 2 किलो गेहूं चुराए के ले जाए के बेच के टिकिया समोसा खात है। का कहत है कि घर के हमें खनवा पीनवा अच्छा नाही लगत है और ठंडा ठंडा बिसलेरी के पानी पियत है। बतावा, बताओ, हम किसान मनई बाटी, गेहूं चाउर रहत है तो मान लियो बेच खा लेत है ना अपन वहीं से। अब सरवा ई नया ड्रामा फानत बाटे, कूलर कूलर करे बाटे। हम तो कूलर नाही देवाई पाउब, बता देत बाटी। मान ला खाए पिए वाला जहाँ तक बात रहन हुए तक तो ठीक बाटे। अब इनके सरव के चलब हम पूरी पूरी व्यवस्था करब, कूलर लियाउब, एसी लियाउब, फ्रिज लियाउब, ई सब हम ना कइ पाउब। अरे गिरधारी भैया, तू तो बड़ा गलत बोलत बाटा। अरे ई बुद्धू भैया देख लियो, चालाक चतुर बन गए हैं। जितना तू इनके पागल समझत बाटा ना, इतना इन पागल ना बनी है। जब नेताजी के साथे साथे लग गवा बाटेन तो नेताजी के कुछ दिमाग के असर इनहू के अंदर आ जाए। नेताजी के साथे रहत रहत इनहू दलाली, दुश्मनी और बाकी चालाकी, ई सब बहुत जल्दी सीख लेई हैं। जान लियो, मारे झांसे वाला काम बहुत जल्दी सीख लेई हैं। हम तो कहत बाटी साल 5 साल इनके छोड़ दो नेताजी के साथ में, देख लियो ई बुद्धू भैया एकदम चतुर चालाक हो गए हैं। अरे गिरधारी भैया, तनिक देखा बात हो, तनिक सोच समझ के बातचीत करे चाहे। इतना मतलब इनके हल्के में ना लो, ये सब जौन डिसीजन होत है ना, तनिक सोच समझ के लिहा जात है। ये बुद्धू भैया जौन डिसीजन लेहे बाटे, नेताजी के साथ में रहत बाटे, ये सही है। यही तो मैं इनको कब से समझाने की कोशिश कर रहा हूँ कि हमें नेताजी के साथ रहने दीजिए, लेकिन ये तो मान ही नहीं रहे। बुढ़े लोग कहाँ समझ पाते हैं आजकल के लड़कों के बारे में। अरे काका जी, मैं बता दे रहा हूँ कि मैं नेताजी के साथ रहते रहते बहुत कुछ सीख लिया हूँ। अरे नेताजी के साथ रहते रहते ये भी सीख लिया हूँ कि जैसे कोई भी चुनाव अगर आ रहा है तो कैसे जनता लोग से बात किया जाता है और चुनाव बीतने के बाद कैसे व्यवहार किया जाता है, हमें सब पता हो गया है इन सब के बारे में। वही सोच रहा हूँ कम से कम एक आध दो साल और रह लेता तो मेरे अंदर और गुण आ जाता, तो अगले मतलब चुनाव में मैं भी खड़ा हो जाता। अब कौन समझाए इनको? अरे ए बोधे, अगर तोहरे दिमाग में ई सब बात चलत हो चुनाव में खड़ा होई वाला ना, तो अपने दिमाग में से बहुत जल्दी ई सब बात निकाल दियो। अगर ई सब तोहके करे के बाटे तो जाए के कमा और अपने पैसा से ई सब काम करो। हम तो नाही कइ पाउब, हम त किसान मनई है भाई, गेहूं चाउर बेच के वही अपन जिंदगी हम चलाइत है। तोरे पीछे हम इतना पैसा बर्बाद न कइ पाउब। कहबा हाथी देवाओ तो हम हाथी तोहके देवा देब। हम जब तक रहब तोहें ई सब काम नाही करे देब। हम मर जाब ओकरे बाद तोहें जौन करे के बाटे तौन करा, लेकिन अपने हम जियत बे ई सब काम न करे देब तो न करे देब। अरे ये चिरौजी भैया, अरे हमसे तोहसे कोनो दुश्मनी है का? अरे ई पागल सारे के कम से कम कुछ समझाए देतो, जौन ई इतना उतलान बाटे चुनाव लड़े बिना, नेता साथे घूमे टहरे बिना, ई जान लियो के कुछ समझाए दियो, समझ बूझ जाए, काहे एके इतना पानी पे चढ़ावत बाटे? ई सार एकदम पगलाइ गवा बाटे। बतावा, हम वही हम किसान मनई बाटी, दू चार पैसा खाली कमाबे करी थे, वहीं से हमार जिंदगी चलत है। का चढ़ावत बाटा एक सारे की नेतागिरी में इतना पगलान है, इतना पैसा कौड़ी हमरे पास नाही है कि हम चलब, हम चुनाव में खड़ा करब। समझाए बुझाए दियो कि कम से कम बाहर जाए, दू चार पैसा कमाए धमाए। अरे गिरधारी भैया, इतना बढ़िया ई बोधे भैया के जान लियो ख्वाब रहन कि चुनाव लड़ी, जीती, तनिक नेता बनी, तुहू मार के राजू एकदम इनका सपना चूर चूर कर दिया, पानी में मिला दियो एकदम। ई बतिया तो ठीक कहत बाटे गिरधारी भैया, बोधे भैया तो वैसे ही लड़े चाहत रहन, लेकिन पैसा कौड़ी ना, अब का करिहैं? एक काम करे बोधे भैया, जा बाहर चला जा, 10-12 लाख रुपया कमा लियो, ताकि पर्चा दाखिल करे बिना थोड़ा पैसा रुपया हो जाए तोहरे पास, तब आओ, तब आपन चुनाव लड़ो, तोहर पैसा रहे तब तोका केहू नाही बोली। हमके तो लगत बाटे अब यही सब करहिन के पड़ी हमके।